ये दे। भेड़िया, भेड़िया का आवाज। अबे, ई का होई गया? भैया, निकल गया डर के मारा। का रे लौंडे, कैसे हैरान? बाबू, वही चरावत रहे, तनिक जो ना पानी पिए चला है नलका पे, छेड़ी हेराई गई, दोबारा गए। अरे ससुर के नाती, कौनो जतन हम सड़ुआइन हियाँ से लाए हैं, अब जाब तो कौन मुँह देखाउब हुआँ? जाए तो बाबू, ता बड़ा नीक मुँह ना बा, कान खड़ा है। ससुर के नाती। ए बाबू, बाबू हो, बाबू, ए बाबू। का बा रे? अबे जियत है यार तू। ससुर के नाती, तो का मतलब का बा है? अरे यार, हम भाई सपन देखे और सपन बहुत खराब देखे। का देखे? बाबू जानता है? हाँ। अब भाई ना, हम तू रतिया में एक्के लगे सोवत रहे है। हाँ। और भेड़िया आवत तोका उठा लई जात है। और तोका हम छोड़ावे दौड़ित ना, हम खाए लेत है। अभी अढ़ाइया में खाए ले यार, पहुड़ के सोवत गया, तोहका कौनो काम है नहीं। आ तनी का सुन ले यार, तो जोन अरे दुनिया गीत गाए बाटू। बाबू हो, जानता हम सही सही सुने, एका न्यूज में देखे। न्यूज ना, सब देखे बाटू तू। मनते ना यार, ई जो ना हमरे गुस्सा लागत है, का अफवाह उड़ी है, का ई? असल अफवाह नाटे और का बाटे? ओका अफवाह ही लागे जौन आटे, हमका सही आटे, हम तो घरे से बहरे निकरब ना, तो ओका जौन काम करे को आपे कर्या। पास देव साले, चुप्पे, चुप्पे तीनों चारी बकरी ले ला, चुप्पे ले जाए चरा जाया। के हम आपे, हमका आपे जीव प्यारा है, तोहार जीव ना प्यारा है, तू आपे लइके जा। साले हम अटक के मरी। अटक के मरी का जौन आटे यार, अढ़ाई देबे के काम हियाँ देखता, मनई घरे से बहरे ना निकरता। हाँ, तो संधे चला जाए उठ के। और ज्यादा जबान जिन लड़ा, बता देता ही। हम जानते हैं बाबू, तोका पे छेड़ी प्यारी है, बेटवा ना प्यारा है। लई जाते, अगर कुछ हो जाए ना, ठीक हो ना। अरे, तो तोहका कुछ हो जाए, दर दवाई हम कराओ बस। जब मारिन रही है, तो का करबे? एकदम से ना भर ले, ये तो खा ले हैं। अब हेमू होमू भागू जिन, जानती है, काहे तोहरे जियरा खतरा है, हमरो जियरा खतरा बा। भेड़िया निकरा है, तोहका सबका चबाई जाए ना, तो बाबू हमका मारी है। और भागा जिन, आराम से चल ले, हम चलते मशीनी बैठे। ये जान ला, अगर नजर हटी, दुर्घटना घटी। बाबू हमरे समझते नाइये नहीं। बतावा, इतना खूंखार भेड़िया जौना निकरा है, एक छेड़ी वहीं लाइक चला जाइए, 7-8 हजार के नुकसान होइ जाए। हर महीना मोबाइल रिचार्ज हमरे कराइए ना। कोनो पता ना के के आवे लागत है। उठाइए ना। कहाँ सुधिया आई गई? उठाइए ना। हेलो, हाँ, का करतिया हो? पटर तोरे गया है? अरे जल्दी भाग के तुरंत घरे आओ अपने। का बनाए? जल्दी भाग के घरे आओ अपने। जानत नाई ना हरामखोर, भेड़िया निकरा है। अगर तोहका चबाई ले तो हमार का होए? हाँ। अरे बाबू। का बे? का भा, का भा? तोहका आराम से ना बोलावे के चाही? मारा जियरा निकार देहा हमार। अरे तो यार, हम कहे लाओ, देखी कैसी बतलाता है। कैसी बतलाता, सामान हो या पूछ ले, होता पीछे छुए जरूरी रहन है। इतना डराए के चाही? इतना डराए के चाही? अरे हाँ, तोहका ना पता है, भेड़िया निकरा है चारों कइती गाँव में। अरे तो पता बात जान तो का भाई, तुरंते दिन में ना, रात में निकलत भेड़िया। कोनो पता यार, दिन में निकल जाए तो भाई तो यार जान ले, ये तो काम मौत हियाँ तक आ रही है, मैं फिर अंदर चली गया लौट के। कैसी बतलात रहे? का बताई यार, मेहरारू फोन आई रहन, ओका समझावत रहे घर से बाहर निकरू जिन। बे बियाह ना बे, मेहरारू पहले आई है। अरे यार, मतलब जौने बतलाई जान ला मेहरारू न भाई हमार। हाँ। कौन से लौटा हा तू? अरे धान देखा यार। अकेले ना आवा करा, मेहरारू साथे लिया के आवा करा धान देखा है। काहे के मेहरारू देखे तो भेड़ियो ना उनका, हमका खाएगा। अरे यार, सुने में आवता है मेहरारू खुदे भेड़िए से डेंजर ये है, तो ओका देखे के बाद भेड़िए भाग जाए। बात तो। बात तो। और का करता तू? बे, हाँ। हम ही छेड़ी छोड़े रहे बे, एको छेड़िए ना देखात हमार। बकरी चरावे यार है, तो का हियाँ बैठे बाटे? अरे यार, हम तोसे बतलाए लागे, भुलाए गया है। चला यार, देखा तो हमार छेड़िया कहाँ गई। तू कहाँ बा हियाँ तो बकरिया? कहाँ बा? अरे यार, यहीं बान्हे रहे यार भैया, देखात नाहीं। गए, गए जान ला। गए ना यार भैया, हेरवाइ ले यार चल के तनिक वही जंगलवा में यार, नाहीं तो हमरे बाबू हमका मारी डइहैं, घरे में न रहे देइहैं। का करे छोड़ा, बाबू मार डइहैं? बाबू हमरे कहबे भएन यार। भैया हम तो कहत ही चला यार, हेरवा ले यार, तुहन तो हमार एक्के दोस्त हा यार, और जानता केहू जमत ना यार हमार। भाई कही 1500 खर्चा कही देत ना करता, 50,000 के गए मार। अरे यार भैया चला यार, हेरवाइ दे यार भैया। हमका काट लेता हो। हम तो है यार, तोका हम बचा लेब, चला यार भैया। कुछ लाई ली जाए डंडा उंडा के हेरवाबे वैसन। अरे यार भैया, तोहार शकल देख के डराई जाए यार, चला यार, डंडा के जरूरत ही नहीं है। पता ना यार कौन में गवा यार, देखातो ना है ना कुछ यार। अब भाई तो कहीं लग बैठे रहे, रखावत रहे। अब यार हमका पता होता आज हम छेड़िए ना छोड़ी। अरे भैया, अरे हट। हे भाई, का भाई, हिलत है हियाँ, हियाँ हिलत है खूब तेज तेज। वाह बिलार गया, वाह जात गया। इनका ससुरिन का कौनो काम ही ना रहा, जंगलवा में का आइ बैठी हैं। कबे? हाँ। जौन हिसाब से चढ़ा हा, अगर भेड़ी होत तो तुहूँ लपेट देत, हमहूँ लपेट देत। यार भैया, एक ताई तोका सथवा लिया के आए बाटे ना। अब हम चलते ही बहरे भाग, जंगल फंगल में ना आए। अरे यार भैया, हेरवा ले यार। बाबू बहुत मरिहैं यार हमका। ए भैया रुका यार, भागा जिन छोड़ के अकेला। हम भाई अब अकेला हेरवाओ, पूरा गाँव में चला ना, सबको बुला लीजिए, लाठी डंडा ले ले आओ, तो हेरी जाए। यार भैया, पूरा गाँव जान जाए तो हमरे बाबू जान जाए, हमरे बाबू जान जाए तो हमका मरिहैं यार बहुत। हम तो कहते तू इन बाटा एक बहादुर इंसान, चला चला यार हमरे साथ। का भवा इनका, का भवा? भैया, हमरे बाबू। का भा यार काका का? हाँ, अबे तो एकदम सही रहेन यार, घास काटे के रहेन यार। अरे यार भैया, का समझा था तू? अरे यार, हमका लागत तू कहता हमरे बाबू मतलब चला गए। अरे नहीं यार भैया, बाबू के हमरे तीन ठे छेड़ी रही, उहे हम चरावे यार। एम तनिक जौन है फोन में बतला लगे, छेड़ी जौन है टहरा के हुआँ से पगा टूट आयो का। भेड़िया उठाए लाई क्या? कहो। हाँ भैया, हम तो कहते यार, चला चलते एक दाईं और हेरवा लेते तू सब। यार, अब तो यार पड़ोस के गाँव से जौन ना एक छेड़ी लेके गए रहन यार, यूं उठा लेके तीन ठी। अपने बाबू बहुत समझा यार, पर मनबे ना बहन, का बहुत करी? ज्यादा आतंक बढ़ गया, बहुत ज्यादा। हम तो कहते भैया, तू सब हमरे सथवा रहबे, अगर दिखाई जाए तो हम अकेल दौड़ा के मारब यार ओका। तो रोए से लौटिए का जो रोवता? देखा भाई, रोवा ना, कहा तहा चला चलता ही, कौन मुलैया? अरे यार भैया, तू सब चला ना, हम अकेल ओकरे बिना काफी है यार, तू सब चला बस। अबे भाई, तो रोवत रहा नहीं तो सही होई क्या? यार भैया, भेड़िया के नाम सुनते मान ना, हमरे आग लाग जा शरीर में, ये जान ले। चला आवा। आए रहा, का डरात है यार? हम ना डरात भैया, यार नहीं डरात हम बस। यार कौनो चला गया यार, ऐसे तो पता न लागे यार। अच्छा, ओमा खसियो रहन ना एक ठी? हाँ यार भैया, दुइ बकरी एक खसी। आ, आ। ई का करता लौंडे? ते भेड़िया हेरत आ, भेड़िया बोलावत आ, तू उठा लइ जे। अरे यार, असल में इनके की खसी रहा ने, इस तरह बोलब तू आ ये बकरिया ना जहाँ होई। अरे यार, तू सब लंठन करता यार, हम कहते हेरवावा यार, नहीं घरे हम जिए ना पाउब आज। अरे तो हेरान तो है ये यार, हेरवावे का ढूंढ है कहा? हाँ, उहे मतलब। आवा, आए रहा बताइए। अरे वाह! ए दे, भेड़िया, भेड़िया का आवाज। तबे ई का होई गया? भैया निकलिए डर के मारा। ता तेरी ऐसी के तैसी, एक काम कर, चल घरे तै, रह दे, ना हेर पाउबे, भग। भैया हेरवा ले, नहीं बाबू मरिहैं हमरे। एकदम गंधैले है तुम का? चला भाई। हमन के साथ ना जा फिर। दाएं हम निकला रहे, डर के मारे हमरे ऊपर चढ़ ले। जब इतना डरपोक है तो का करे बकरी छोड़त है, हैं? भैया यार, बाबू से हमरे न बताए कि हम पेशाब के मारे यही। हमका का जरूरत है? खुदे देखनी है इसे, खुदे। ए, हम जाके बताए दे चुप्पे से। अरे नहीं भैया, हे, गाँव ना उनम क्यों ना बताया यार भाई। चला तोरे घर ले जल्दी, जल्दी तोरे बाबू मारे ना। बे, सन्नाटी डरवा दे। डरवाए ना काका। हम जानी भेड़िया कतौ से आई है। एक ही तोहरे लिए बहुत बुरी खबर है। अरे कितनी बड़ी बुरी खबर है? देखा, तोहार जौन तीन ठी छेड़ी रही, हाँ, हाँ। ओका तो जौन आ भेड़िया उठा लइ गया। रपट दी। कैसे? कर लौंडो, कैसे हैरान? बाबू वही चरावत रहे, तनिक जौन पानी पिए चला आए नलका पे, छेड़ी हेराई गई, दोबारा गए। अरे ससुर के नाती, कौनो जतन हम सड़ुआइन के हियाँ से लाए हैं, अब जाब तो कौन मुँह देखाउब हम हुआँ? जाए द बाबू, ता बड़ा नीक मुँह ना बा, कान खड़ा है। ससुर के नाती, हमारा साले खूंटा सुन कर दे। काव चराउब खियाउब हम? बाबू छोड़ दे, काव चराउब खवाउब हम? ए काका, हे, हे, हे। बाबू। सारे घरे हम ऊपर से बिगड़ा जाबे। अरे का लखत है काका? का भा? कि बकरिया तूने चली गई, एहू को मार के भेज देबे का? ए काका। फालतू ना बोला जा भाई तू सबे। काका। हाँ। अरे, ई बहुत डराई गया है, हमसे हेराई के रहे, पेशाब देखा यार। मारिस। करे? बाबू का करे, डर के मारा निकल गया। जा ससुर के नाती। एके देखाइन में शरीर इतनी भारी है, लेकिन जियरा इतना ना। अरे भैया, कौनो जतन ते एक गिलास सबेरे पावत रहे, बकरी के दूध हम पी लेत रहे। बताओ, का पाउब हम? हाँ, तोका दवाइया में काम देत रही। हाँ। लेकिन अब करब्या का, लड़किया है ना, गलती कइ के ना, तुहूँ के पता है, ये भेड़िया ही फराद भा बाटेन, तो का जरूरत रही तोका इनसे बकरी छोड़वावे की? भैया, हम बाबू के अपने बहुत समझाए, कहन जाए जा, दुनिया भर के कबोधन सुन के आए बाटू, अफवाह फैलावत या। ए भैया, हमका लगता है सरवा खेलत रहन हो कतौ। खेलत का रहन है, अब नहीं बताई सकत हन का करत। कहाँ रहन हो? बताई काका सही से? हाँ, सही से बताया। ये बिजी रहन कतौ अपने आइटम से। नहीं बाबू, ये झूठ बोलता बाबू, हमका मरवावे के चाही, फंसावता हमका। आइटम का मतलब लड़का। का आऊ झूठ बोले? हाँ बाबू, सरासर झूठ बोलता है। राजा काका, मारा नहीं, मारा नहीं, मारा। फांस दे तो का साथ लेके हम। ना, देखा, गलत बात या काका, देखा, तो उसी तोर बराबर हो गया, हम मरबे पिटबे अच्छी बात ना बा। लेकिन काका, थोड़ के तो अरे यार, भाई, क्या तो रहे ना, ई जान ले भाई, कान खा लेंगे हमारे। अरे तो अब का करी? तोहार दुल्हन कान खा लेंगे तो का करी? हाँ। काका, एमे थोड़ के तोहरो गलती रहे, जब ई डेरात है ना, तोका का करे छेड़ी छोड़वाया ऐसी? दो तीन दिन चूनी चोकर दे देता घर में। चूनी चोकर दे देता का, एक फोनवा करे नहीं डराते ने? मच्छर रहन काका, मच्छर। बाबू हो। तू भैया, तू से लागता कमजोर कर पाया, का कर तू मारे? अरे मच्छर रहन भाई रेल के, एक पॉइंट खून लेके चला जाए तो बहुत खून हो वहाँ तोरे शरीरिया में। अब का करी बोला? कुछ ना, चला घरे, आराम से चाय बनवा, दोनों जने पिया जाए, जौन होइ जाए ओका भुलाई जाए। अब केथक चाय बनाऊ? काली चाय पिए हो, चला। चला। आओ गिन छोड़े नहीं पहले। ये बतावा, हम कौन घरे मुँह न दिखाई अब? जौन बाटे अब ये दिखाया, और का बताई, अब तो रेडीमेड मुँह थोड़ी लाउब कतौ से। जा ससुर मारे लीप देहा सब।